10 दिन परीक्षा बा, सब कुछ पढ़ लिख ली। ताजमहल किसने बनवाया? ताजमहल तो शाहजहाँ बनवाए रहे। शाहजहाँ ने किसके लिए ताजमहल बनवाया? मुमताज, उनके मेहरारू नाम है, उन्हीं प्यार बनवाए। ताजमहल क्यों बनवाए? अरे, वो फर्क करे क्या? हट, हट। काहे बनवाए, क्यों बनवाए? हट, हमरे बस ना पड़े, हम चलते ही दबाव छोड़ो, पढ़ाई ऊपर करे जाए। खुलता नहीं है। का हो हे? हे, सुनत हा? हाँ। उठा राजू, टाइम टेबल निकल गए बाटे, पढ़ ले रच के। का बताई यार भाई, पढ़त रहे, शाहजहाँ कब मरेन, कब जिएन, निपोरा बा, स्कूल में पूछे, संभार दे किताब सिताब, आवत ना इनके। यह कुल दिक्कत है, शाहजहाँ मर गयन, जिम्मेदारी हमरे साथ मूड़े ठोक गयन। सब राजू मर गयन, ऊपर पड़े गया यार। मर गयन, मर गयन, सच्चू का इतिहास लिखे वाला के रहा, तोका पता बा? अरे पता हो, जब तक रात हम फूक दे बाल ही ना छारे के। सही। पढ़ा, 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 मर जाते हैं सच्चे पढ़, पढ़। और बतावा? और ठीक बा। पढ़ लेबा ना बढ़िया से? का पढ़ ले, साल भर छेड़े चराए, वही कुल जाब लिखे हम झोंक के। ये जानता हो? हाँ। हमारे एक दोस्त रहा। तब? वो भभूत खाए रहा है, कतो छोटी काशी में को बाबा बैठे थे। हाँ, वही बात है। वो खियाए दे रहा है ना, टॉप के रहा 12 में। अच्छा। तुहू 12 में बाटा गजब। हाँ। 51 रुपये जा घर में से लियावा, चली तुहू झरवाए दे, तुहू ऊपर से टॉप कर दे। यार, अब 51 रुपये लिया है, हम एक एक रुपये के कैसे जोड़ के रखे रहे। अब यार, 51 रुपये दे दे, फिर टॉप होबत कह दिए, पापा से हम दर्शन करे के मांगे रहे, लड्डू चढ़ा के बहाने ले लिए 100 ठे, जा, लियावा। चला, ठीक है, आते हैं। हाँ, लियो, लियो, जल्दी से। 52 ठे लियो, तो 1 रुपये चॉकलेट खाई जाए। तो का? ए भाई, लिया या? 51 नान 50 ठे बा चले। हाँ, चल, 1 रुपया उधार कर लियो जाए, राजू, हर जगह तो उधारी चलत है, देखी। हाँ यार, बड़ी कोर्री कोर्री। है हमार तो है, है। अरे राजू, झरवावे चलता है, 12 टॉप करे बंगाए। हाँ, तो चुप रह, चला। चला तब। चला, ले जाओ, जाओ, जिन चल जाए तब। चलो। चल। ऐसन झरवाए दे, तू एकदम टॉप करबा, तू चिंता जिन की है। चल। हे, रुक जा, रुक जा, रुक जा। का भाई? जाके तभी पहले फेंके आई। फेंक, अब बाबा आ गए, क्या ना, फेंक, ना। फेंक, फेंक सारी। अब जाए, जाए। हाँ, जा, जा। ये फेंक दे। जाए जो बाद में सब जो के लिए काम दे। हाँ। अब जाए ताजमहल जाए तेल लिया बस। कौन बाबा हन हो? अरे वो चूतिया नंद बाबा बताया जिन केहू के। चूतिया नंद। विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनो हरि। ए बाबा, बाबा जय हो, बाबा जय हो, बाबा जय हो। को कर तर्क बढ़ाओ शाखा। बच्चा उठा, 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 का है? काहे तू सब एक समस्या रही इनकर। बताओ बच्चा, का समस्या रही? बाबा ए पढ़े लिखे नाई हन, इनकर 10 दिन बाद आइ के बाटे, टाइम टेबुल आइ के, 10 दिन बाद पेपर है। एकदम टेंशन जिन ले, बाबा के दरबार में आई बाटा, समझ ले कि पूरा काम तोहार पूर्ण होइ गए। एक ऐसन मंत्र बताओ, जाबा दौड़त कउबा हाँफत कहीं। हाँ। सही बाबा? हाँ, और का? एकदम। लेकिन मंत्र जौन है, कुछ दक्षिणा उक्षिणा चढ़ावा, तब मंत्र बताई काने में। देहे तब? अब भाई नाई दे भाई नाई दे पागल, है। पागल है का रे? तबे तो बकरी चरावे वाला लगता ही है। बकरी, ये बकरी से बार बाबा, बा। हाँ। जय हो बाबा की। जय हो, बकरी ये चराते रहने। हाँ। ले, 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 द, द, देखा, देखा बाबा के। पागल जल्दी द। आवा, काने जा, जा, ले ले, मत ले ले। ठीक, ये मंत्र याद रखा। जाबा दौड़ो तो ऊपर हाथ पे। अच्छा, बताई ना, दादा, क्यों बताई ना सके? नहीं, क्यों नहीं बता सकता। ठीक बाबा, जाए? हाँ। चलो तो चल जाए। जा, एकदम पास है तू सब, जा। बाबा मंत्र वो काम करे। नहीं, मंत्र अंगूठा जिन तोरा, जा, पास है, जा। तोरा ता का फेल कइ देहे लेबा? नहीं, फेल ना बकरिए करे। अरे, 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 ससुर खाए कहत रहे, मतलब, बकरी चरउबे, चले। चिंता जिन। अब ई बतावा, अगर इनही सब किनारे दू चार ठा जाए, तो हमार दारू उरू खर्चा चल जाए, लेकिन ई सब में देखात ना हन। दू चार ठे भगवान भेजा, दू चार ठे चूतिया ऐसे भेज हमें लगे, तो फिर दिक्कत ही न होए। हमार संझक मुर्गा दारू के एकदम प्लान एकदम फिक्स रहा है, 50 ठे दे गए हैं, ऐसे आ जाए दे वाले तो बस होई के काम।